तू ई कैसे कहत है कि हमरे में पहिले जैसन अब जुनून नाहीं रहि गए? हमरे मा पहिले जैसन जुनून नहीं है और मेरे घर में तुमको सुकून नहीं है। और शादी के बाद कतरा कतरा चूस के, शादी के बाद कतरा कतरा चूस के और मोटकी कहती है तुम्हारी बॉडी में खून नहीं है। अरे तो कवन गलत हम कहि दिहन है? अपने आप के देखो एक दाईं, भुखमरी के पुरान ब्रांड एम्बेसडर कार लागत हो। गलत नाई तू कहत हिउ, हमहू क लागत है, सब हमें देखे के बाद में सभै यह कहत है कि ये भुखमरी के शिकार हैं। लेकिन जब तुहें देखत होइहैं मनई, तब उनके जाए के कन्फ्यूजन दूर होत होई, तबै उ आदमी जान पावत होइहैं कि बनवारी भुखमरी के शिकार काहे हैं। हम समझ नाई पाएन तू काव कहत हौ। समझे वाले समझ गइन, बाकी ना तू समझो तो ठीके है। सर्कस और मदारी वाले तोहरे आगे फेल हैं। सुनो, तोहरे आगे सर्कस मदारी हम नहीं करते, किसी भी बेवफा से यारी हम नहीं करते। तुम अपने रूप की गर्मी दिखाओ और कहीं जाकर, खटारा टैक्सियों में सवारी हम नहीं करते। अच्छा, अब हम तुहें खटारा लागित है नाई? अरे तू ई मनाओ शुक्र कि तुहें केउ पूछत नाई रहा और हमरे यस रहेन कि तुहसे बियाह कइ लिहन। अरे का होइ गए बनवारी भैया? उहै रोज रोज के कलेश। बनवारी भैया, कलेश होबे ना करे अगर मर्द मेहरारू में झूठ ना बोले तो। काहे से सच्चाई सब पता रहत है उनका। बात तै सही कहत है, बात में तोरे दम है। बनवारी भैया, सच्चाइयो नाई बतावे के चाही, काहे से कि सच्चाई ये खुद पता लगाई लेथी। हाँ, यहू बात में दम है तोरे। अगर औरत बोलत हुए बनवारी भैया, तो बीच में कतई न बोलो। और चुप हुए तो? अरे तब तो भूल के न बोलो। अरे भैया, यह साइत ज्ञान के गंगा कहाँ बहत ही तोरे अंदर? बनवारी भैया, ई संगत का असर है। हमरे घर वाले कहत हैं कि ज्ञान पुरुष के संगरी रहा करो। हाँ, यही के नाते ई संगत अच्छे आदमी से किया करो, यही के नाते ज्ञान के गंगा बहत है। हरामखोर, चोर, चंडाल और चोरे के साथे तो कतई न रहो। हाँ, सही कहत हैं घर वाले तोर, वनके बात पे अमल जरूर करे सुखे तैं। यही के नाते देखो, यह साइत तोहार साथ हम छोड़ दिहे हन। अरे ससुर, तीर तोर चाहे जौने ओर रहे, लेकिन निशाना सारे तोर हमरे ही ऊपर रहत है हरदम। अरे बनवारी भैया, का करबो, संगत के असर तो हो ही जात है ना। अगर हो जाता है सच में संगत का असर, तो आज तक कांटों को महकना क्यों नहीं आया? और हम्मै देख, तोरे संगत में रहे के बावजूद भी हम कितना मासूम लागित है। और हम? तुअका काव कहिबे, तुअका तो भैंस देख लिए तो खूंटा तुराई के भागी जाए। ई ना भुलाओ कि पहिले भौजी तोहार मान सम्मान नाई करत रही, और जब हम तोहरे साथे रहे लागेन तो हमरो सम्मान मट्टी में मिल गए। अरे सारे, तोरे जैसन साथी संगतिया हुए ना, तो सारे दुश्मन के जरूरते नाई परी। बनवारी भैया, साथी संगतिया और पड़ोसी बहुते जरूरी हैं। बाई the way, घर में कहियो आग लाग जाए तो पहिले पड़ोसिये दौड़त हैं बुझावे खरती। अरे सारे, तो अगिया लगउतो तो वही हैं। अरे यार, अब हम तुहें कैसे समझाई? नहीं, नहीं, तू हम्मे ना समझाओ, तू हम्मे समझावे लायक हइयो नाई हो। जे तोहार गुरु होइहैं ना, वह हमहीं से पढ़े होइहैं। तोहार पढ़ावा मनई बर्बादे होइ जात होइहैं। एकदम कहो लिख के हम दइ दियई। का रे सुखवा, एक बात बताओ, मेहररुअन का सही में सात जन्म का रिश्ता हुअत है? हाँ, तब और का। लेकिन कैसे पता चले कई ठा जन्म हुए? वकरे लिए तो बनवारी भैया ऊपर जाए के परी। तब चला जातैं, पता लगाए आओ, जौन खर्चा खुराकी लागी वो हम दइ देब तोका। ई बात सही है कि सात जन्म का रिश्ता रहत है? सात जन्म भौजी तुहें कुटिहैं, वनसे फुर्सत नाई पइबो तू। हमहू यह सोचत रहन कि खुदकुशी कइ ली, लेकिन कौनो फायदा नाई है। खुदकुशियो करे से कौनो फायदा नाई है। जब या नहीं मिलिहैं अगले जन्म मा, तो का फायदा खुदकुशी करे? काहे इतना तू जरत हो यार भौजी से? हम समझ नाई पाइत है। हियाँ राती में खाना नाई पाइन है अपने आदत से। आदतिया तो भौजी इनके खराब है, यह है, उ तो हम जनते हई। हाँ तब का, तोहरे इतना जानकार सरऊ यह पूरे धरती पे नाई मिलिहैं। ये कल्हिया राती में दारू पी के आए, हम्मै जानिन कि दरवाजा खोलिहैं नाई, और होई ग रहा राती। अरे न, हम कितना समझाई थे कि थोरे पिया करो। काहे, तोहार कमाई पीत है का? तोहरे खातिर लाइत है, तो कहत हो बड़का वाला लायो, जौन शीशिया म रहत है। हाँ तो सुनो, ये कहत है अपने सुंदर बीवी खरती एक ठो गिफ्ट लाए है। इतना सुनते भरी में दरवाजा खोली खट से, कहे लागी लाओ गिफ्ट। तो हम कहन कि कहाँ है सुंदर बीवी? जब हम कहन बीविये सुंदर नाई ही तो गिफ्ट कहाँ सुंदर आई? हम कहन हले नमकीन बचा है, थोरे खाई लियो और हम्मै खाना दइ दियो। तब्बे से मूड गरम है हमार इनके ऊपर। अब सोच लियो तुहैं कितना बुरा लागत है, हम बिना खाना पानी के रात भर सूता रहेन तो हम्मै कितना बुरा लागी। नाही, इतना होए के बाद में तबो हम तुहसे देखो झगड़ा लड़ाई नाही करित हई। का करबो तब? जानत हो जीत पइबे नाही करबो। इहे हुए पड़ोसी के काम, इहे हुए साथी संगतिया के काम। तै झगड़ा शांत करावत है कि आगी में घिउ डारत है सारे? यही के नाते कहित है, दुश्मन मिले सुबेरे मगर मतलबी यार ना मिले। अइसन है बनवारी भइया ना कि दूसरे पे अंगुरी उठावे से पहिले आपन गिरेबान झाँकि के देखो। देखे हई, तोसे बढ़िया है। सामने वाला तो दुइये अंगुरी क इशारा करत है, खाली तुहीं भर तीन इशारा करत है कि पहिले अपने आप के देखो, तब दूसरे के बदलो और दूसरे के देखो। कहो झिनकू क अम्मा, हम्मै एक बात के डाउट है। किस बात के डाउट है? अच्छा, एक बात बताओ झिनकू क अम्मा, खुदा न खास्ता हम्मै अगर कुछ होइ जाए, कहे के मतलब अगर हम मरि जाई, तो काव तू दूसर शादी कइ लेबू? यह सुखवा के कहे। नाही झिनकू क बप्पा, ई तो तू कबो सोचेव ना। काव तू अकेले रहि लेबू? काहे अकेले? हम अपने बहिन के साथे रहि लेबै। चलो ठीक है, अब जाए के तनिक भर जीव में जीव आए। अच्छा चलो, भगवान न करे यस हुए, लेकिन अगर हम मरि जाई तो तू का करबो? दूसर शादी कइ लेबो तू? अरे नाही झिनकू क अम्मा, हमहू तोहरे बहिन के साथे रहि लेबै। का कहेव? अरे बाप, कुछ गलत कहि दिहन का? ससुरा, नकल करे करती अकल के बहुत जरूरत है। तू जितना उड़त हो ना, हम्मै सब पता है। अरे झिनकू क अम्मा, तू रिसियात बहुत जल्दी हिउ। अब तू कहिउ अपने बहिन के साथे रहि लेबे तो हम्मै कौनो दिक्कत नाई भय। और हम रहे के कहन तो काहे आग बबूला होइ गयू? ए भौजी, जानत हो काउ सोचत हैं कि सपवो मार दी और लठियो न टूटे। हम्मै पता है सुखे भइया, ये हमार परवाह तनिको नाई करते। अरे पगली, तै नाई जनते, प्यार करने वाले कभी किसी की परवाह नहीं करते। इहै जियरा कहत है कि तुहैं मारि के हमहू मरि जाई। लेकिन का करी, इहै सोच के पछड़ जाइत है कि स्वर्ग में पति और पत्नी के साथे रहे नाई देते। बुरा ना मानिउ झिनकू क अम्मा, यही खारती वका स्वर्ग कहा गया है। हम जानित है, हम जानित है, तोहार निशाना कहूँ और निगाह कहूँ और रहत है। निगाह तोहार चाहे जहाँ रहे, लेकिन निशाना हमरही पे रहत है तोहार। तू हम्मै देखे नाई चाहते हो। तू हम्मै देखे नाई चाहते हो कि हम? एक काम करो, चलो बंगाली बाबा के पास दूनो जने। लागत है तोहरे दूनो जन के ऊपरा कौनो कराई दिहे बाय। हमहू के इहै लागत है ये सुखे भइया। तो चलो काल देखाई देई। हाँ चलो कहूँ देखाई दो सुखे भइया, नाई तो जिंदगी तो हमार बर्बादे है, नाई तो और जिंदगी बर्बाद होइ जाई। तो भइया बाबू, आप लोग से गुजारिश है, वीडियो कैसन लाग कमेंट कइके जरूर बतायो और बस्ती कार्टून 706 का हमरे चैनल का जरूर सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो और खुश रहो, मस्त रहो, बस्ती कार्टून 706 देखते रहो। भइया तोहरे लोग से शिकायत एक ठू बाय, चैनलवा के सब्सक्राइब नाई करते हो और कमेंट वमेंट कइके बतावा करो भइया कि वीडियो कैसन लाग। तो खुश रहो, मस्त रहो, बस्ती कार्टून 706 देखते रहो।